ए मम्मी। का? एके हमें बड़का मंगलसूत्र बनवाई दे यार। तोके इतना बनवाए है तब हम मंगलसूत्र भाई कहत है तई। पूरा सोने वाला पहिने के हमरे मन बा है। पापा के पेंशन लागू बा, बनवाई दे तू ना। अब हमरे नाती नातिन हैं। हैं। अब उन्हन के बनवाउब तो है पचम न देबै कुछ। हैं। तोहई बिना संडास बनवाई दिया, तोहई घर बनवाई दिया। अब दौड़ दौड़ हमरे चक्कर में पड़ी है तू। अब सासू ससुरे के जितना को करा होइ सके तो उतना दूसरे का किया थोड़े ना होत है। जब हमार बेटवा खूब कमाई बनवाई के पहिरे। मतलब ना देबू? नहीं। हाँ। तो पतोहू से पहिले माया नतोहू को होइया। और का? हाँ। जियत रहब तो देखे न जाबै। अच्छा, देखे जाबू? तब का? पतोह नाई देखे आई, नतोह देखे जाब। हाँ। हाँ। अच्छा, नतोहिया के का देबू मम्मी? अब जवन हमरे रहे तवन दे, तोसे चल से काहे बताई का देबै का ना देबै। न बताबू? नाही बताउब ना। सीक्रेट रखबू?